फिर तोहरे भूख लाग गए। अरे नाही मम्मी, हम खाना मांगे ना आए हैं, भूख ना लाग बा अबहीं हमरे। हाँ, तब का करे आए हैं? तब का मना आंधी तूफान लेके आए पारे? अरे मम्मी, हम तो तनिका बचावे आए हैं। दादी और बड़की अम्मा तनिका आवत हन बलावा गेहूं काटे ले जाए की ताई। अरे माई, माई, गेहूं कटावे की ताई? हाँ मम्मी, दादी आवत है, दोनों बड़की अम्मा आवत है। अरे मोरी बहिनी, सबेरे से मजना सैतना, खाना बनावा, खवावा, यही बाझी है सबेरे से दुपहरे ले। और थका के मारा बहिनी वैसे एकदम बुच्च होई गए है। और बहिनी इनके दो जनी तो खाली उहे गेहूं काट के आइन सबेरे, और तब से नहाए धोए के खाए वाए के तब से सोती नहीं है, अबहीं उठत नहीं है जाए के। अरे बहिनी, ये सब तो छोड़ा हटावा, सैती जवन बा नेवता खूब भदरान बाटे हमरे रिश्तेदारी में चारी वार। और जानी बहिनी, 5000 रुपया क्रीम मंगाए है गोरहर हुए वाला। गोरहर हुए के मारा बहिनी उहे क्रीम लगाई थी, त का भाई घामा में जाई अब हम गेहूं काटे क्रीम लगाई के? हाँ बहिनी बतावा, अब उहे क्रीम लगाई के जाई हम गेहूं काटे, जौने हमार कुल चेहरा खराब होइ जाए। या बहिनी, अब हमका कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े, ना तो बुढ़िया हमसे गेहूं कटाइन के रहे। दखिनाही, ए दखिनाही। ए मम्मी, वाह, वाह, दादी गोहरावत है तुम्हारे। ए मम्मी, हमका लागत बा दादी औतिन होइहैं, अब हम लुकाई जाती है। दखिनाही, ए दखिनाही। आवा बूढ़ा आवा, अब तक कुल माजरा जानी गए है। आज ऐसन चक्कर चलाउब ना कि तूहू घन चक्कर होइ जाबू। बतावा ले बहिनी, 9 दिन के उपवास है, तब्बो ना बुढ़िया के जनाए पड़ता बा कि गेहूं वहूं कटावे न लइ जाए यही घमावा में। अब बतावा ले बहिनी, 3 रोज होइ गवा आज, आज 3 रोज होइ गवा, बुढ़िया ना एक्कौ दाईं सोचिस कि लावा तिनची सेव संतरा मंगाई दिया अपने पतोहिया के ताई, ना तो केले मंगाई दी चार ठो, और ना तो अंगूरे मंगाई दिया का पौआ। या का कुल के ना कौनो तियरज करिन, अब गेहूं कटावे ताई, गेहूं ताई बहुत तियरज करे यहाँ। दखिनाही, ए दखिनाही, का जनी का करती बा, ना बोलती बा, जाई देखी त का जनी सोई गई बा का। आवा बूढ़ा आवा, आवा देख लिया। हो देखा, यनका महारानी का आसन लगा के बैठी हैं। अरे हे पुजारिन, तोहार पूजा खतम होइ गवा त चला गेहूं काटे। अरे हो देखा बहिनी, जकरे त कौनो असर ही नाहीं पड़ता बा, कब से हम गोहरावत हई बोलती नाहीं ना। दखिनाही, ए दखिनाही। हो देखा बहिनी, कब से हम पगलवन खान गोहरावत हई, ये मठुरान बैठी है, कुछ बोलती नाहीं है। उठत यह कि नाहीं उठत यह दखिनाहा? कल्ले में हंसिया उठाई लिया, अब चल के चला गेहूं कटावे। नहीं घरहिन में ना बैठी रहे के बा, जवन हरदम ही घरहिन में बैठी रहत हो। तुहिन मनई ना हुआ, हमरा सब मनई हुई, हमरा सब ही घाम में धूपे में जाए थे गेहूं काटे। तोहरी खानी घरे में बैठ के सोवे नाहीं जात हवा लड़के। ओम क्लीम क्लीम चामुंडाय नमः, क्लीम क्लीम, ओम सम। दुष्ट बुढ़िया, मेरे भक्तिनिया को परेशान करती है तू। अरे मोर मैया रे, अरे मोटकी, ई का होई गवा रे दखिनाही का? अरे बूढ़ा, अरे बूढ़ा, हमका तो लागत बा कौनो भूत ऊत पकड़े बा दखिनाही का। हाँ बड़की दीदी, हाँ, हमका लागत बा उहे चुरैलिया है। हे बड़की दीदी, हे, माना ना माना, वही तलवे में का चुरैलिया है, उहे कंटैनिया। हाँ? हाँ दखिनाही, हाँ, सही कहत है तै। अगर कंटैनिया ना हुए तो वही पिपरा में का भूतवा हुए हुए। हाँ बड़की दीदी, हाँ, अपने सबका परेशान करत है अपने घरे में। अहि रे हमारी माई, अब का करे जाए रे मोटकी? अरे बूढ़ा, हम का बताई? हमार तो डर के मारा वैसे सिट्टी पिट्टी गुम होई गो बा, हम का बताई? वाह मम्मी वाह, बहुत बढ़िया दिमाग लगायो। ए हे, अब आए मजा। अरे बूढ़ा, वही तलवा में का कंटैनिया है, कंटैनिया। का जानी का करे अपने घरा में आई बा। ए अम्मा, पहले पूछा, पहले तो पूछा, कंटैनिया है कि परतवा है पिपरा में का? का करे हियाँ आए बा? आह, अरे मोरी मैया रे, ये का देखे हमार वैसे चुरकी सोटा भवा बा, का हम ऐसे पूछी? आ छोड़ब ना एक जनी का, एक जनी का ना छोड़ब आज। आज तीनों जनी खून पी के रहबे, तीनों जनी के। अरे मोरी मैया, आह, का करी रे मटकी, का करी अब? अरे बूढ़ा डरा ना, डरा ना बूढ़ा। ए बूढ़ा हे, हिम्मत कइके पूछा तू, हिम्मत कइके। हमरे सब हई नहीं, हमरे सब हई तोहरे पछवा, तू पूछा खाली हिम्मत कइके बस। अरे अम्मा, जब ऐसे डराए के पूछबो त का चुरैलिया मानी जाए? ए बूढ़ा, तिनची हिम्मत कइके बोला, हिम्मत कइके, तब डराए चुरैलिया, वैसे ना डराए। ए अम्मा, कड़क मा बोला, कड़क मा। हाँ, सही कहत है लड़की, हमका कड़क मा बोले के परे, नाहीं तो ई माने वाली नाहीं ना कंटैनिया। कड़क मा बोला तब ही डराए हमसे। हाँ, हाँ, बोला, बोला बूढ़ा खूब कड़क मा। का रे, कौन होता है? कहाँ से आए है और का चाहत है? घुघुटा हम नाही त हमका तू डरावे चली है, हाँ? तोहरा डरवाए से हम डराए जाबे? बताओ, बताओ यही लागे कौन होता है? कौन हो, कहाँ से आए है? हाँ? बुढ़िया हमका तो पहचान नहीं पावत है। हम निमिया माँ के काली माई हुई, काली माई। अरे मोरी माई हो, हजा मटकी एकरे काली माई आए हईन। हाँ बूढ़ा, या बूढ़ा, ई कौनो भूत चुड़ैल ना हुए, साक्षात काली माई प्रकट भए हईन अपने घर, साक्षात। हे अम्मा, लागत बा तू कौनो गलती कइ दे है का? तब भई काली माई उधरी आनी है अपने खिया। अरे मोरी मैया हो, अरे कवन गलती कइ दिया हम दादा। अरे अम्मा, उ त कालिन माई जाने कवन गलती करे है, अब हमरे सबसे का पूछती है? अरे बुढ़िया, त या गलती नाहीं करे है, बहुत गलती करे है, बहुत गलती। गिनी न पउबी, गिनी। हे अब बुढ़िया, त जतना गलती करे है, सब गलती आज भुगत। आज हमरे चंगुल से तहिका केहू बचाई ना पाए बुढ़िया। अरे मोरी मैया, कवन गलती कइ दे है महतारी, बताई दिया। अरे महतारी, भूल चूक से गलती होइ गवा हुए, जान बूझ के नाहीं गलती करे है माई। बुढ़िया, खाना खाए से पहिले नीम के पेड़ पे जल काहे नाहीं छोड़ते, काहे नाहीं छोड़ते अब? पहिले वो तो छोड़त रहे हुआ, अब का होइगा? हाँ? अरे रे मोरी मैया, अरे महतारी का बताई। अब महतारी जानती नहीं है कि ऐसे थी हमरे कटिया पिटिया ना दी बाटे, तो खेते चली जाई थी, वहीं दाना पानी पहुँच जात है, वहीं खाई पी ली थी। जब छोड़े के वतना मौका नाहीं रहत है माई। अरे तो बूढ़ा, तू एक लोटा पानी डारे की ताई घरे ना आए सकती हो कि एक लोटा पानी नहाए के छोड़ दिया तो वही लागे रखे दे बारी। अरे बुढ़िया तो बहुत गंधौरी है, बहुत मलिच्छिन है। 4 से 5 दिन तक ले वैसे रहत है बिना नहाए। एक बात कान खोल के सुन ले बुढ़िया, आज हमरे चौरी जब नहाए धोए के लीप के पूजा ना करियो तो संझा ले तुमका वहीं अंगना में पटक पटक के मारब। हाँ? अरे दुहाई हो काली माई, दुहाई हो। अरे काली माई, आज हम यही लागे रहत है, यही लागे रहत है, तोहार चौरी लीपब और लीप के दिया जलाउब। अब आज ऐसे हम सुबेरे संझा रोजे एक एक लोटा पानी छोड़ब आपका। माफ करा महतारी, माफ करा, बहुत बड़ी गलती होई हमसे, अब ना होए लेकिन दोबारा। माफ करा हो काली माई, माफ करा। अरे बूढ़ा, ऐसे कैसे माफ कर दी? अबहीं तो मेन चीज बाकी नहीं बिया। अरे बुढ़िया, ऐसे तुझे माफी थोड़ी ना मिलेगी, इतना जल्दी थोड़ी ना मानी जाऊंगी मैं। हाँ? गलती तो करे है बुढ़िया, बहुत बड़ी गलती करे है। आ तोहरा गलती के सजा तोहका मिल के रहे तो मिल के रहे आज। अरे मोरी माई हो, अरे महतारी कौन गलती करे है? और कौन गलती करे है काली माई, और कौन गलती करे है? अरे बुढ़िया, हमार भक्तिनिया 9 दिन के बरत रखे बाय, त काहे ना वकरी त फल वल मंगौती, काहे ना वकरी त फरहरी मंगौती? अरे काली माई, एक बीघा आलू बोआए रहन, खोदाई के धरे है, काहे ना चुरे चुरे खाती नहीं है? अरे बुढ़िया, मेरी भक्तिनिया आलू बंडा नहीं खाती है, उसके लिए केला मंगा, सेब मंगा, संतरा मंगा, अंगूर मंगा, ये सब फल फूल मंगा। हाँ? बुढ़िया, यही लागे हमरे भक्तिनिया का फल फूल का इंतजाम कर, इंतजाम कर, नहीं तो अब तोर खून पी जाब। यही लागे, जल्दी इंतजाम कर फल फूल का, जल्दी, जल्दी इंतजाम कर फल फूल का, जल्दी। अरे काली माई, हमसे जवन जवन गलती भवा हुए सब बताई दिया माता रानी, हम सब गलती सुधारे के कोशिश करबे। जल्दी से हमरे भक्तिनिया के फलहारी का इंतजाम कर, दूध और फल फूल सब लाई के दे, नहीं तो अब्बे तोर खून पी जाबे अब्बे। अरे नहीं काली माई नहीं, ऐसा ना करा दादा, जात है यही लागे दुई बोरिया सरसों बेच के अब्बे तोहरे भक्तिनिया की ताई फलहारी कुल लेके आउब खरीद के। और यही लागे रात ही पड़ैया खिया दूध बुक कराई दिया भाई, 1-1 लीटर सुबेरे संझा लावा करबे अपने दखिनही ताई। अब यही लागे महतारी जात ही हम बाजारे, बाजारे रात है एक पसेरी सेब लइ लेब, एक पसेरी संतरा लइ लेब, अंगूर लइ लेब, और मूंगफली लइ लेब। अब आज के बाद तोहरे भक्तिनिया कौनो कष्ट न होए देबे काली माई, कौनो कष्ट न होए देबे। अरे काली माई, जवन जवन गलती तू गिनाए सब हम कइ देबे, सब सुधारी लेबे। बस काली माई, हमका तू माफ कइ दिया, माफ कइ दिया। चल ठीक है बुढ़िया, मैंने तुम्हें माफ कर दिया। और लेकिन जल्दी से जल्दी हमारी भक्तिनिया के लिए फलहारी का इंतजाम करो। हाँ, हाँ, बस माई, बस। अब हम तुरंत इंतजाम करत हई। चलत हई, यही लागे दुई बोरिया सरसों बेच दियब। और कौनो गलती भवा हुआ तो वो बताई दिया काली माई। ए बुढ़िया, पहले उठ हमारे पैर पर से। हमार भक्तिनिया भुखान बा, पहले वकरे खाए पिए के इंतजाम कर, तब हमसे बात करे बुढ़िया। उठ। हाँ, हाँ, ठीक बा माई, ठीक बा। हम की गएन बाजारे, की लेके आएन कुल सेव संतरा। हे अम्मा, हे, अबे तक हम 2000 रुपया धरे है। ले जाए सेव संतरा वहू खरीदी लायू। हाँ, हाँ, ठीक बा ललकी, ठीक बा। अब मोटकाऊ ललकाऊ, तोहरे सब हमरे भक्तिनिया बहुत परेशान करत ही ना। हमार भक्तिनिया 9 दिन का उपवास रखे बा हमरी ताई, तो तोहरे सब का गेहूं कटावे लेके जातू घामे में। अब अपना सब जनी जाए जाए बाजारे चाट, गोलगप्पा, फुलकी खात हो, हमरे भक्तिनिया की ताई 10 रुपया केला ना खरीद पाउती हो। आज रह जा तोहरे दुई जनी, तोहरे दुई जनी गोलगप्पा, चाट, समोसा कुल आज हम निखारी लेबै। अरे मोरी मैया, अब का हुई ललकी? अरे बड़की जीजी, हम का बताई? रह जा तोहरे दुई जनी, आज हमरे चंगुल से बची ना पाउबो। आज तोहरे दुई जनी खून पी के रहब। बड़की जीजी, चलो अपना सब माफी मांग लिया जाए जीजी, मन ही बूढ़ा की नाई। के जाना बा काली माई अपना सबका माफ कर दिए जीजी। हाँ रे ललकी, हाँ सही कहा थे। चल अपना सब गोड़े गिर जावा जाए। हाँ चलो जीजी, चलो। अरे माफ कइ दिया काली माई, माफ कइ दिया, बहुत बड़ी गलती होइगा हमरे सबसे। ए माफ कइ दिया काली माई, माफ कइ दिया, जवन कहबो तवन करबे। या काली माई हमार जियरा बची दिया, आज काली माई बची दिया, माफ कइ दिया काली माई। या काली माई लिया, फरहरी के इंतजाम कइ दिया तोहरे भक्तिनिया की ताई। अब बतावा काली माई, अब कवन आज्ञा बाटे? बुढ़िया फरहरी यही धइ दे, और तीनों जनी निकल लिया गेहूं काटे कल्ले मा। ठीक बा काली माई, ठीक बा, यही धइ दिया थई हमरे सब फरहरी, और जात है गेहूं काटे। लेकिन और कौनो आज्ञा हो तो यही लागे बताई दिया। नहीं बुढ़िया, अब कोई आज्ञा नहीं है, अब तुम लोग जा सकती हो गेहूं काटने। जाओ, अब अपना अपना काम करो। सब लोग, फटाफट सारा गेहूं काट डालो आज ही। ठीक बा काली मैया, ठीक बा, जात हई हमरे सब। चलो रे मोटकी, चल ललकी। हाँ, हाँ, चला बूढ़ा, चला। देखियो बहिनी, देखियो, केतना तगड़ा दिमाग लगाए। बढ़िया खाए पिए के इंतजाम होइगा हमारे, और गउहा न काटे जाए के परे हमका। अब जाए तीनों जनी मजे से काटे वही घामे में गोहूं। अब तो हमार मजे मजा बा। तो बहिनी, कैसन लाग वीडियो? वीडियो बहिनी आप लोगन का कैसन लाग, कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। और वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक करा जाए और चैनल का सब्सक्राइब करा जाए। जय काली मैया की, जय हो काली मैया। पवन उड़ा के ले गई रे मेरी माँ की चुनरिया, माँ की चुनरिया, मेरी माँ की चुनरिया। पवन, पवन उड़ा के ले गई रे मेरी माँ की चुनरिया। अरे जाई चुनरिया अयोध्या में पहुँची, जाई चुनरिया अयोध्या में पहुँची, सीता जी के, सीता जी के मन को भा गई रे मेरी माँ की चुनरिया। पवन उड़ा के ले गई रे मेरी माँ की चुनरिया। जाई चुनरिया कैलाश में पहुँची, कैलाश में पहुँची, कैलाश में पहुँची। अरे गौरा जी के, गौरा जी के मन को भा गई रे मेरी माँ की चुनरिया। पवन उड़ा के ले गई रे मेरी माँ की चुनरिया। पवन उड़ा के ले गई रे मेरी माँ की चुनरिया। हे कल्लू भैया, जा घड़िया में देखिया तो भैया, जा देखिया कै बजत बाय। अच्छा ठीक बा दादी, जात है, देख के आ बताओ। हाँ, दौड़ भैया, दौड़। का बताई हो बहिनी, गाँव भर का कुली मनई गोहूँ जवन बाय, काटी काटी बाँधि लियत है, बाँधि बाँधि दाई लियत है, ढुआई ढुआई। चटकिलिया के हमें जना का हफ्ता हुआ त बा, ओकरे गोहूँ वहूँ दाई के भूसा उसा सब ढुआई ढाई के धाई लिहे बाटे, घरे में उठाई के। अब हमरे देख लिया बहिनी, एतना मनई है मुला 5 दिन में खाली 1 बीघा गोहूँ कटा बा, 1 बीघा। अबहीं 4 बीघा वैसे पारक परै बाटे काटे का। अरे बहिनी, जब 5 दिन में खाली 1 बीघा काटत हैं, तो हमरी जान तो 2 महीने लगा देइहैं गोहूँ काटे में खाली, तो कहिया ढुआवा जाए, कहिया दावा जाए, और कहिया भूसा पाती ढुआवा जाए। एक तो बहिनी यही महीना में हमरे नैहरे बियाह पारी गवा बाय, और नैहरे का हमरे फुफुअरे बियाह पारा बा, हमरे मौसियाने बियाह पारा बाटे। ई तो बहिनी तीन चार जगह होई गवा, अबहीं तीन चार जगह और बाटे। ये जान लिया बहिनी, सब खासम खास नेवता बाय। अब एतना जनी खिया से नेवता आए बाटे, जकरे खिया ना जाबू है मुँह फुलाए ले। कहाँ जाए, कहाँ छोड़े। हम तो सोचे रहन बहिनी, एतना जनी है, सब जनी लपटियाए के हाली हाली कुल काम कराए लइहैं, सरसों वरसों पीटी पाटी डरिहैं, गोहूँ काट कूट के दमाए वमाए लइहैं। तब वही लागे कुल काम छुट्टी करके निधर के आपन निखरते नेवता करे। लेकिन बहिनी जौन हमरे घर के पतोहिए कुलिया है, अरे बहिनी ये सब मेरे गोहूँ कटाई करती है कि जैसे लागत बाई मजूरी वजूरी करे जाती। हाँ हो बहिनी, सही कहत है। एनहन टहलिया करे से ये सब मेरे डरात ही ना, जैसे लागत दूसरे के हमा करती है, आपन खेत होबे ना करे। अब यही तो हमार देहिया जरत है, यही तो हमार देहिया जरत है, आने नाई। ए दादी, दादी हो, 4 बज गा, 4। 4 बज गा? अहि रे हमारी मैया, ई दशा देखा बहिनी, 4 बज गा, अबहीं हमरे घर पतोह का एक्को जनी पता नाई न कहाँ है, का करती है, का नाई। देखत है बहिनी, 4 बज गवा, संझा के टाइम होए गवा, और एक्को जनी कौनो पलाने ना समझे में आवत बा गोहूँ वहूँ काटे का। कहाँ है कुल, कहाँ गई? मोटकी, ए मोटकी, ललकी। यहाँ देखा बहिनी, अलार्म बाजी गवा। सो भारू करिन बुढ़ंचा। ई बुढ़ंची तब और मारे बा दिमाग खराब करे बा ना, अपना सोए ना हमरे सब का सोवे दे। ई है अबहीं 10 ही 15 मिनट हुआ तब वाला रे, और फिर ये अलार्म बजाए दहिनी। अरे या ललकी, दखिनाही, मोटकी, चिल्ला वैसे बूढ़ा चिल्ला, बोला बाई ना करबा हमरे सब। अरे कहाँ मरि गए रे कुल मिला, उखरी पारी हो? खटिया लाई लेत गयो का सब जनी? अक्का जनी का बाजी नाई निखरती बा। का रे कहाँ गया रे कुल मिला, काहे ना बोलती? मारे बा बुढ़िया एकदम दिमाग खराब करके धाई दे बा। सवाही न दे तीन चाव, हमका लागत बा अब उठ के जाइन का परे। का बा बूढ़ा, का बा मार गुहार लगाए हा का भैंसे? जा देखा सबही आपन गोहूँ काटी बांधी लिया ता बाटे, दाई लिया ता बाटे, के सुआवत नाई न तोहरे सब की, की नाई, दिनौ भाई। अरे तो बूढ़ा का करी, जे गोहूँ काटत बा काटे दिया, जे दावत बा दावे दिया, का करी, जाए उखरी पाई हमहू वहीं घमा मामा, वहीं जाए झुराई के मारी, करिया हो जाई। अब तिनची जुड़ार होई दिया, तब वही लागे जावा जा काटे कूटे, थोड़ी कराम कर लिया जाता होली का, यही घमा माम के जाए फाटी पारा, वहीं करिया हुए। अरे भगवान, अब्बे 1 घंटा तो अब्बे संझा होई जाए, रात ही होई जाए, रतिया में जाबू सब जनी काटे, जुड़ार लखतिया, हाँ। अब्बे जैसे तिनची संझा होए, तैसन कहबू अनियार होइगा, चला अब घरे, भाग गयो झट से। कहत है कलम हंसिया उठाओ, यही लागे चली पारा सब जनी, चली पारा यही लागे गोहूँ काटे। खाली तू हमरे जीव का लागत हो बूढ़ा, और तो केहू देखात नाहीं तुहका, खाली हमहिन देखाई थी, मैं दुइ जनी नाहीं देखाती तुहैं। दुइ जनी चला हमरे साथे चल के गोहूँ काटा, और एक जनी रही घरे, एक जनी खाना बनइहै, दुइ जनी कटिहैं गोहूँ। हाँ, हाँ, काहे से यही दुनिया भंडारा उल्टे के बना, एक जनी खाना बनावे की ताई रुके। चला, सब जनी चले गोहूँ कटावे। अब जब 1 घंटा कटाई लेही तो एक जनी चली अइहैं घरे खाना बनावे की ताई। हाँ, कौनो यही दुनिया नाहीं भंडारा उल्टे के बा। हे बूढ़ा, आज दखिनहा के लइके चला, मैं घरे ना रही है, हाँ। हमहू ललकी वही घामे घामे गोहूँ काटि काटि करिया होइ जावा जात बाय। आ दखिनहा यही घरहिन में आड़े आड़े बढ़िया आराम से खाना बनाए लेइहैं, बस जान ले छुट्टी बन गए। अच्छा चला ठीक बा मोटका, तू हंसिया उठावा लइके चला खेते। हम जात ही ललकी दखिनहा के गोहरा के आउ लइके। चला सब जनी चला, एक दुइ जनी से ना खेतवा पूरा कटी जाए। अरे बूढ़ा हंसिया तो हम ही तखवन धरे है, हंसिया लियम कई घंटा लागे। तू उनके सब जनी गोहरावा, गोहरा के लइके आवा, हम हंसिया वाला ये फटाक से। जिए ना देबो तो बूढ़ा मारे है, एकदम दिमाग खराब कइके धई दिया हमार। इहे सब सब गोहूँ कटाए कटाए एकदम मारी डारती है, घामा मामा झुरवाई डारती है, एकदम करिया कइ देती है। एकदम सकता बिया है नकचान बाटे। आ मनई क्रीम पाउडर लगा लगा जवन बा गोरहर हुआ त बाय, आ फेशियल करावत बाय, आ ये हमारे बुढ़ंचा जवनी है। ये बूढ़ा तो हमारे सबका मुँह एकदम खराब कइ देती है, ये गोहूँ कटाए कटाए यही घामा मामा। मनई सब सुंदरी बनता है क्रीम पाउडर लगाए लगाए, हमारे सब बांदरी बनती है गोहूँ काटी काटी। अरे बहिनी, जब ऐसे बांदर जैसे बनी रहा जाए हमारे सब, तो कहूँ बाराती वाराती चली जावे ना, तो बरतिया हमें हमारे सबका देखी देखी भागी जाइहैं, दुल्हनिया उल्हनिया छोड़ के। ललकी, ए ललकी। का बा बूढ़ा, मारे यहाँ एकदम सो भारू करे यहाँ। का रे, 4 बजत बा, 4 बजे के टेम बाटे, तनन का सेवता परा बाटे अबहीं, दिनौ मा सोवा, रतियौ मा सोवा, का करत हू, केतना सोवा जात हू, रतिया पहरा वहरा देत हू, का सब जनी? अरे सबका नींदिये ना पूरी हुआ थी। कहो बूढ़ा, आधी रतिया ला तो गउहैं कटावत हू, आ तोके भिनौखे फिर 3 बजे उठाई लियत हू, तो ई बतावा कब हमरे सब सोई? अरे हाँ, तो रोजे रोजे गउहैं थोड़ा काटे के बाटे, बस 4-5 दिन का और बाकी बाटे, यही में कटिया पिटिया नदी बा जवन कुल काम कइ लिया, तब ओकरे बाद सोवती ना अपन दिन और रात, जेतना सोवे खोए। अब 4 दिन का भीड़ बा, गहूँ वहूँ काटी काटी अपन दवाई दवाई धइ लिया जा, तब ओकरे बाद टांग पसार पसार सोवत जाई सब जनिए खूब। बतावा ले बहिनियन के सबके एतना ना समझ बा, एतना ना दिमाग काम करत है कि 4 दिन का और कटिया पिटिया बाटे, कुल काम कइ ली, गहूँ वहूँ काट ली, दाई ली, भूसा उसा ढोई के धइ ली, अनाज पानी कुल अंदर कइ दी, तब ओकरे बाद सोई। एक दिन का गहूँ काटे चली गई, सब जनी एकदम पायमाल होइ गईन, खटिया धइ लिहिन। हाँ, हाँ, बूढ़ा काहे नाई, अपना तो जाती नाई खेते दिया खाए। कहियो तू ही जा चली जा गहूँ काटे, पता चली जाए अब भाई। अपना तो खाली उहे आर्डर लगा देबू कि हाँ, सरसों काटे के बा तैयार बा, काट लिया, गहूँ काटे के बा तैयार बा, काट लिया, गहूँ दाई लिया, लाइ के भूसा ढोए के धइ लिया, खाली आर्डर देते रहबू, आ ताकि आ खटिया बिछाए के परी जाबू। उ तो जो गहुआ काटे जात है वही घामा वामा ना, वही का पता चलत है, तुहे का पता? अब तुहका तो खाली मुँह बजावे के बा, मुँह बजाए लियो, जान लिया, होई गा कुल। अब या पचा, तू तो हमार माई होई गया है ना, जिंदगी तुही तो हमका काटी बांध के खवाई हो बनाए बनाए। चली यहाँ हमका अकिल बतावे तू। अरे तोहरे सबकी किनारे रहे तो 10-10, 15-15 बीघा जवन गेहूं बाटे, अपने अकेले काटी डारा जात रहा, केहू का लखा ना जात रहा, सुआवा ना जात रहा तोहरे सबकी किनारे। तोहरे सब तो 5 दिन में उहे खाली 1 बीघा काटे यहाँ चार जनी मिलके, 5 दिन में उहे। अब एक दिन गेहूं का काटी लियो, सब जनी खटिया लाई लियो। का थे कल्लम हंसिया उठाए लिया, हंसिया उठावा लइका दा खेते में, जाए के गेहूं कल्लम काटा सब जनी मिलके। जा देखा सबके खेते मनइन मनई है, सब जने केहू काटत बा, केहू बांधत बा, केहू ढुआवत बा, केहू दमावत बा, तोरे सबकी ना केहू सब टांग पसार पसार सोवत नाई है तोरे सबकी नाई, ई दिन भय। हाँ, तो अकेले हमहू ना जाबा, हमही ना कुल अकेले खाई ली थी, सब जनी खाथिन। कह दिया सब जनी चले तो हमहू चलबा, ना तो हमहू ना जाबू अब। जा जंगल चट्टी नहीं है, तोहरा सब जनी तो पटियाई में मरी जाती है खाली। उ काहे ना मटकी जाती बे, काहे ना जाती बे मटकी? जाती ना दोनों जनी, वहाँ सथवा जाते बा मटकी। ए, बड़की जीजी जाती है, और दखिनहा, दखिनहा पाओ बाबा, वो घरे बैठी रही है, बैठ के आलू छाली है। वनहु के बलावा चले, वनहु कटुआवे। अब अब्बा जे एक आध घंटा कटुआ लेइहैं, तो वही लागे घरे चली अइहैं खाना वाना बनावे की ताई। ये दुनिया से नाय बनावे के बा खाना, कौनो भंडारा नाय उलटे के बा। अरे नानी, तोहरे सब दखिनही के पछवा काहे पारी है? तोहरे दू जनी निखरा, अब हम दखिनही के बला के लइके आवत हई पछवा। ए बूढ़ा, वनहु के ही लागे बलावा हो, सब जनी साथे चला जाए, हाँ। नाय तो हमरे सब जाबू आबा ना। हमरे सब इतना मेहनत से जाई थी, वही घामे में बाजी बाजी मारी थी, गेहूं काटी थी। हमरे सबके मुंह हो जाता बा करिया। ये दखिनहा यही घर ही में पारी रहा थी, पसारी रहा थी, आराम से जुड़ा रे, जुड़ा रे। खाली उहे सुबेरे संझा खाना बनाए लइहैं, बस जान लिया, होई गवा, जानो पहाड़ उठाए लिया थी। बहुत होई गवा मन के, बहुत, हाँ, बहुत देख ली हन। हमरे दू जनी गइया भैंसिया देखी, कोयर पानी करी, गोबर करी, आ तो के करी बाद यही घाम में चली गेहूं काटे, वही खेते में बाजी बाजी मारा दे, करिया हुआ जाए। ये दखिनहा वही घर ही में रही रही, खाली बनाए लिए, खाए लिए, माज लिए, धोए लिए, बस ओकरे बाद सोमई पारी। जब तोरी मेहरारून के गजब जागर चट्टिनिया, हाँ, मुला। तोहन दोनों तो खाली पटियैतिन में मरी जाती है, एकदम पटियैतिन में झुराए के लुकुड़ी होई जाती है। जतनी तोहरे सब पटियैती में चूरी है ना, वतनी तोहरे सब टहल में नाई माहिरी है। ये लखा बूढ़ा, ज्यादा तीन पाँच करबो, तब अब हम गउनो काटे न जाब। हाँ, ये हम बताए दिए थाई। कि तो बूढ़ा यही लागे, यही लागे तू दखिनाहा को बलावा, तो साथे सब जनी जावा जाए, नाहीं तो हमहू न जाबू अब। जा हो भगवान, जा दाई को रची यहाँ ये सब जनी। ऐसे नहीं, ऐसे पतोह पाई गए है ना, एकदम अघुआई दिए थी हैं हमका इन्हन। दखिनाही, ए दखिनाही, कहाँ है? अरे मोरी मैया, कैसी आज बूढ़ा बलावती है वो हमका। हमका तो लागत बा बड़की जीजी और ललका जीजी दोनों जनी उकसाई है बूढ़ा का, तब बूढ़ा हमका गोहरावती है, नाहीं तो कहिया ना गोहरावती रही हमका। अरे हमार माई, कहाँ कौने कोने हाली यहाँ नाहीं बोला आवती यहाँ, काहे ना कुछ बोलती हो? चिल्ला वही बूढ़ा, हम बोलबै ना करब। कलुआ का माई, ए कलुआ का माई, अरे का जानी का करती बा वही घरहिन मा, नाहीं बोलती बा कुछ। देखा घुघुटाई का, कई आखर गोहराई दिया, मुला यक्का उदा बोली ना, यक्का उसा बात। हाँ, चढ़ाई लिया, चढ़ाई लिया बूढ़ा और खपड़ी चढ़ाई लिया दखिनाही का। हमका यो ललकी के समझे या का, तुरंत निखरी जाए बहिरी। हाँ बूढ़ा, हमहू बड़की जीजी के बहुत अंगुरी पे नचाए हैं, दखिनाहा पे नचाए के देखावा तो, तब जानी, नचाए के देखावा तो बूढ़ा, तब पता चले अब तोहार। अरे काम चोरिनिये, तोहरे सब हमका समझे का वहाँ? अरे हम अच्छे अच्छे का अपने अंगुरी पे नचाई दे है, तो दखिनाही कौने खेते के मुरई है? तोहरे सबका का लागत बा, हम डराए जाबे दखिनाही से? कहत है आज हम दखिनाही से गोहूँ ना कटाई लेब, तो हमारा नाम अनारकली ना है। हो देखा बहिनी बूढ़ा का, तूसे बतावत है बहिनी, जो महारे पे एक ठो तसला, बढ़नी, नाहीं तो कटोरिया गिलास अगर परा हुए, तो नाहीं न, नाहीं न कि दखिनाही उठाए के वका घरे में धई दिए। हाँ बहिनी, चाहे के उठाई ले जाए, चाहे के चोराई ले जाए, दखिनाही का वसे मतलब नाहीं न कौनो। कहत है बहिनी, घामे से इतना डरात है दखिनाही, इतना डरात है कि महारे पे बहारे तक नाहीं निखरत है। खाली वही घरहिन में बनाई लिए, खाई लिए, माजी लिए, धोई लिए, बस जान लिए होई गवा काहे। वकरे आगे कौनो काम करती नाहीं कि कौनो काम कई लिए। खाली वही घरे के अंदर अंदर जौन काम हुए तवन चाही कई लिए। और घरे के बहिरे कहिया के तीन तूरी नाहीं सकत है। एक खर नाहीं उठाए के हियाँ से हुआँ धई सकत है कि एक खर उठाए के हियाँ से हुआँ धई दिए। अरे बड़की दीदी, बहरवा निखरिए तो कहूँ करिया ना होई जाए। अपने सब तो मनई हुई ना, मनई मनई हुए। अरे जीजी, अपने सबके कवन हवा बयारी लागत है? खाली मनई के हवा बयारी लागत है भाई, घरे में कुल काम कई लिए, अब बहिरे ना निखरे या कदाई, नहीं तो कहूँ हवा बयारी लागी जाए, करिया होई जाए। अरे नानी, अब मरी ना जा, बलावत है वका, बलावत है। बस करा जा नानी, बस करा जा, जात है हम यही लागे वका बलाए के लेके आओ। अब आज ना वसे गोहूँ कटाई लिया भाई ना, तो हमारा ना अनारकली ना है। आज हम दखिनाही से गोहूँ कटाई के दिखा दिया था तोहरे सबका। हाँ, हाँ, जा बूढ़ा, जा, जा देखा त बलाए के टराई कई लिए एक दाएं त देखी, देखी तोहरे केतना दम बा, या केतना दम बा दखिनाही के। हाँ, हाँ, जा बूढ़ा, जा, जा देखा दिए त आज। हाँ, हाँ, जात ही, जात ही बलावे। काहे तोहरे से चिंता करती है, आज देख लिए जायो। देख लिए जायो दोनों जनी, आँखी फैलाए फैलाए देख लिए जायो। अरे बूढ़ा जाती हो काहे ना, जा, जा, हमरे सब यहीं खड़ी है, कहूँ भागे ना जाती है। अरे यार दखिनाही, दखिनाही। रही जा नानी, तोहरे का जानी केतना सो आसी लागी बा। आवत है, अब्बा बतावत है। तोहरन जाती एनहन हमका एकदम बोली बोली अघुआई दिहिन। ये बड़की दीदी है, गई बूढ़ा गई, गई जीजी गई, अब मजा आए दखिनाहा के। हाँ रे लड़की, चल अपना सब चल के देखी। हाँ हाँ जीजी, काहे ना, चला, चला चल के देखा जाए अपना सब। चल रे लड़की चल। हमार मम्मी खाली अकेले कुल घरे खाना बनावे, बर्तन माजे, सैंते सबका कपड़ा लत्ता धोवे, और हमारे पापा टिफिन तैयार करे, हमार टिफिन बनावे, हमारे दादा टिफिन बनावे। दिन से लइके रात होई जात है, यही कुल कामे में लपटियान रहत हिन। एक्को मिनट सोवे के नाय पावत हमार मम्मी, आराम नाय करे के पावत है। इनके सब एकदम मारे रहत हिन, हरदम ये दुई जनी बड़की मम्मी, हरदम हमारे मम्मी के पाछे पड़ी रहत हिन। कहिया ई नाय करथिन, कहिया वो नाय करथिन, हरदम सुनावा करत हिन चारी ओर। कुल काम कइके निपटाए के तब अबहीं हमार मम्मी बिस्तर पे गए, तब इनके सब फिर भारू करे हैं हमका। हम तो जाते ही अपने मम्मी पहले न बताए दिए भाई कि दादी और बड़की अम्मा आवत ही हैं सब जनी। हाँ, तो ये हुआँ से उसके भाग लिए हमार मम्मी। हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी। अरे हम तो फेयर लवली क्रीम लगाई, हम तो फेयर लवली क्रीम लगाई। अरे हाय दैया, हाय दैया कोलगेट लगावई जेठानी, हाय दैया कोलगेट लगावई जेठानी। हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी। मम्मी, हे मम्मी। फिर तू आए गया कोई लहटाऊ? अबहीं 5 मिनट नाहीं भवा खाए के जाता यहाँ, और फिर तोहरे भूख लाग गए। अरे करे आए है? तब कवन आंधी तूफान लइके आए पारे? अरे मम्मी, हम तो तनिका बचावे आए हई। दादी और बड़की अम्मा तनिका आवत हइन बलावे गोहूँ काटे ले जाए की ताई। अरे माई माई, गोहूँ कटावे की ताई? हाँ मम्मी, दादी आवत ही है, दोनों बड़की अम्मा आवत ही है। अरे मोरी बहिनी, सबेरे से मजना सैंतना, खाना बनावा, खवावा, यही बाझी है सबेरे से दुपहरे ले। और थका के मारा बहिनी वैसे एकदम बुच्चा होइ गए है। और बहिनी इनके दू जनी तो खाली उहे गोहूँ काट के आइन सबेरे, और तब से नहाए धोए के खाए वाए के तब से सोती नहीं है, अबहीं उठत नहीं है जाए के। अरे बहिनी, ये सब तो छोड़ा हटावा, सैती जवन बा नेवता खूब भदरान बाटे हमरे रिश्तेदारी में चारी वार। और जानी बहिनी, 5000 रुपया क्रीम मंगाए है गोरहर हुए वाला। गोरहर हुए के मारा बहिनी उहे क्रीम लगाई थी, त का वही घामा में जाई अब हम गोहूँ काटे क्रीम लगाई के? हाँ बहिनी बतावा, अब उहे क्रीम लगाई के जाई हम गोहूँ काटे, जौने हमार कुल चेहरा खराब होइ जाए। या बहिनी, अब हमका कौनो न कौनो दिमाग लगावे के पड़े, ना तो बुढ़िया हमसे गोहूँ कटाइन के रहे। दखिनाही, ए दखिनाही। ए मम्मी, वाह, वाह, दादी गोहरावत है तुम्हें। ए मम्मी, हमका लागत बा दादी औतिन होइहैं, अब हम लुकाई जाती है। दखिनाही, ए दखिनाही। आवा बूढ़ा आवा, अब तक कुल माजरा जानी गए है। आज ऐसन चक्कर चलाउब ना कि तूहू घन चक्कर होइ जाबू। बतावा ले बहिनी, 9 दिन के उपवास है, तब्बो ना बुढ़िया के जनाए पड़ता बा कि गोहूँ वहूँ कटावे न लइ जाए यही घमावा में। अब बतावा ले बहिनी, 3 रोज होइ गवा आज, आज 3 रोज होइ गवा, बुढ़िया ना एक्कौ दाईं सोचिस कि लावा तिनची सेव संतरा मंगाई दिया अपने पतोहिया के ताई, ना तो केले मंगाई दी चार ठो, और ना तो अंगूरे मंगाई दिया का पौआ। एका कुल के ना कौनो तियरज करिन, और गोहूँ कटावे ताई, गोहूँ ताई बहुत तियरज करे यहाँ। दखिनाही, ए दखिनाही, का जनी का करती बा, ना बोलती बा, जाई देखी त का जनी सोई गई बा का। आवा बूढ़ा, आवा, आवा देखि लिया।